इनका सामान कुछ दे ले आए ना। काल्हि स्कूल सर सामान कुल मार उठाए ले गए हैं। इनकर ससुरन के आज मार के हम गोड़हरी तोड़ि नाउब। हैं? हमार ले गए डंडा हाथ से पहुँचानी नाहीं। डंडा पहुँचानी ना, आज हम इनकर सबे हम जिंदगी ले लेबै। कहो, राम, सर सामान मनई जे जहाँ लइ जात है, तुरंत ओका पहुँचावत है। अब इन्हें काहे हमार पहुँचाए नाहीं, हैं? का रे हे? हाँ, चाचा। छोटुआ। का चाचा? का रे? हाँ। ससुर की नाती हमार डंडा लइ आवत गया 3 दिन से, अब तक पहुँचाए नाहीं। हम तो पहुँचवाए रहे किसनवा से। कहाँ किसनवा बाटे? किसनवा से पूछा तन के हमार डंडा पहुँचाए रहा है। किसनवा है यहाँ? हाँ, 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 छोटू बोला। चाचा के डंडो नाहीं पहुँचाए रहे। वाह, लेत है मर्दवा। भुलाई गए। अरे भुला गए यार छोटू भैया, ई जात रहे हैं कि दिमागवा ना काम करत, अब हमार उमरिये मजे के दिमाग होइ गई बाटे है। हाँ। अच्छा, ई बतावा, अब हमार डंडा हम पाई बाटी, हम जात बाटी है। हाँ, जा। भैया नाराज नहीं हुआ। हाँ। किशन भैया नाराज नहीं हुआ, हाँ, जा। भैया। अब देख ताकावा करे। हाँ? अब देख ताकावा करे। जा। देखा ही ताके का हुआ है, हाल हो गया, हम आपन हम डंडा उठवा के हम कनवा देन तो सोचे कि हम आपन डंडवा हमार छोटुए लइ बाटे है। नाही ले जा। डंडा छोटू ले चली, हम लेता है, मेरे बड़ी रिस, हमें सब बड़ी रिस चढ़ी जाई। हम कहे, "फान आज मार गोड़हरी, अगर हमार डंडा एक बात जान ले, अगर डंडा हमार मिले, हम तो रोज गोड़हरी तोड़ ही नहीं आई।" हाँ, जा। हाँ, जा। चला जा, हम जात ही, हम जात बाटबे की कारोबार है। हाँ, जा। जाबा की बताई? अरे हाँ, बात है। जाबा? जात ही है, जात है, बात है नहीं। सामानो मान ले।